मने तू फिर आइ गए हो यहाँ, हाँ? फिर आइ गए हो यहाँ? जाए के इज्जत से हमार जतना बैग वैग घरे बाय, कुल लाके हमरे नैहरे छोड़ दियो, जाने हो? लागत है हम्मै यहाँ दूसर भतार फिक्स होइगा है। एकर मतलब है कि दूसर भतार फिक्स होइगा है, तू हमरे संगरी नाहीं रहे चाहत हो। नाहीं जाबे हमरे संगरी ना? नाहीं जाबे? 6 महीना होइगे तोका नैहरे आए, और कब्बो ते नाव लिहे कि घरे चली कि ना चली? हाँ, हम्मै तो लागत है नैहरे में तोर कौनो भतार फिक्स होइगा है। हाँ, फिक्स होइगा है। हम तोहरे संगरी नाई जा पाइब। जाओ, हम नाई जाब तो नाई जाब। तब तू काहे हमार जिंदगी बर्बाद करिउ? काहे जिंदगी बर्बाद करिउ हमार, तू बताओ? काव हम तोहार जिंदगी बर्बाद कर दिहन है? हाँ, काव तोहार जिंदगी बर्बाद कर? जिंदगी तो हमार बर्बाद भा है। अरे अच्छा खासा हमार हिंदुस्तान से बहरे बियाह होत रहा, जापान, रूस, रसिया, कुल जगही से रिश्ता आवत रहा। हम तोरे चक्कर में हम रिश्ता अपन ठुकराए दिहन है, नहीं तोसे बढ़िया हम लेके आए होइत, तो तू हमार जिंदगी तो तय हमार खराब कर दिए। जापान में एक ठो बहुत बढ़िया लड़की देख के हम पटाए रहन, तोरे चक्कर में हम छोड़ दिहन है। रूस में एक ठो पटाए रहन। हाँ, हाँ, तो जाके वन्हिन के लिया लाओ ना, जाके वन्हिन के लिया लाओ, लायक रहते हो काहे नहीं तब? हमार पीछा छोड़ो। लात मार के जब चली जाइहैं ना, तब तुम्हें पता चली। हे, हे, यहाँ देख, यहाँ देख, यह चेहरवा पे अच्छे अच्छे लड़की मरत ही, जाने? तोहरे वाल के तो बहुत जन के हम छोड़ दिहन है। तोहरे शुक्र मनाओ कि तुम्हें राख लिहन, यह बहुत बड़ी धन्यभाग रहा, नहीं तो तुम्हें तो कोई पूछे वाला नहीं रहा। ज्यादा चेहरवा के ऊ न देखाओ, नहीं माचिस लाके फूंक दे बब्बा, जाने हो? तय काव जनबे मर्द का हुअत हैं, मेहरारू जात तोहरे लोग का का पता है? तू बेवड़ा हो, बेवड़ा, एक नंबर के बेवड़ा है, तू अपने आप के मर्द कहा लो, बेवड़ा हो। काव कहू बेवड़ा है? मने तोर पीत है कि तोरे बाप के पीत है रे? कि तोहार भाई पियाए हैं? केकर पिए है सारे के? बताओ तो, बताओ तनी हमें बताओ। हे सुनो, कायदे में रहो, बाप या भाई तो चढ़ो ना, ना, अब लतियावे लागब ही, तुम्हें बचावे वाला केहू मिली नहीं हो, जान लियो। काव कहे, काव कहे, जल्दी से जाके तैयार होइके चल जल्दी, नहीं अब्बे यहीं लतियाई बब्बे। सुनी लो कनवा खोल के, हमें छुए के कोशिश ना करे ना, अब्बे यहीं लतियावे लागब, अब्बे यहीं लतियाई, तुम्हें केहू बचावे वाला मिली नहीं हो, जान लियो। कब्बे से दहिजरू पूत तुम्हें समझाई थी कि जाते हैं यहाँ से, भाग के जाए यहाँ से। हमें तोरे संगरी नाई जाए के, नाई जाए के, नाई जाए के, लेकिन ते मानत नाई है। अच्छा, एकर मतलब 100 में 100 परसेंट सही बात है। तय यहाँ केहू से पटी है, तय यहाँ केहू से पटी है। ई बात एकदम कंफर्म होइ गई, यही के नाते तो नाई जाए चाहत है तय। तबे तो हम सोचित है नैहरे में गुब्बारा या फूली ही और गुलछर्रा उड़ावत ही, तबे तो नाई जाए तू चाहत ही। हाँ, तो तोर खाई थई, हाँ? कि तोरे बाप के खाई थई? तोरे यहाँ तो लकड़ी ऐसे रहन, अपने बापे का और भाई कमाई खाई थई, तब गुब्बारा फूली बाटी ना। अरे, वह समैया जब तू दूबर रही हो तो तोहरे पथरी रहा, वह समय बीमार रही हो, तब नाई मोटान रही हो। यतना दवाई कराएन, यतना जांच कराएन, तब जाए तोहार गर्मी देही छूटा, तब जाए तू भई है देखे लायक। तय दवाई करइबे रे दहिजरा पूत, तय दवाई करइबे। 6 महीना पाए है, एठू बिस्कुटो नाई लेके आए बाटे। पाए लागी बाबूजी। खुश रहो बच्चा, खुश रहो। और का हाल बा बाबू? और कुल तो ठीक बा बच्चा, अपने बताओ। इहे कुल सहूर सिखाए हो, देख लो, इहे कुल सहूर सिखाए हो, उल्टा सीधा बोलत ही। अरे का भय, कुछ बतइबो? मने 6 महीना शादी बियाह के होई गए, तो यन्हे 6 महीना से यहीं तू रखबो, यन्हे नाई भेजबो? हाँ, हाँ, रखिहैं 6 महीना, 6 महीना का जिंदगी भर रखिहैं, तोर काहे छाती फाटत बा? तय त एकदम चुप्पे रह, नाई देखत है, अब वो लठिया धरा, अब हम मुँह में पेल दे, मार बब्बा होइला के फूटी जाई तोहार मुँह उहाँ, जान लियो। देख ले बाबू, देख लियो, देख लियो, अपने आँखी से तुहूँ देख लियो, ऐसे हम मारत हिन। कहो, जैसे वहाँ गन्हवावत रहो, वैसे यूँ गन्हवइबे, लटियान हो का तू, हाँ? देखो बाबू, मतलब तू समझत ना है, उल्टा तुहूँ बोलत हो। तुहूँ यन्हे जिंदगी भर यहीं राखे चाहत है, मन बढ़ावे चाहत है, का मन बढ़ावत है बहुत तू? मन नाई बढ़ाई थई, जानियो, मन नाई बढ़ाई थई, लेकिन आज तू सही रहते हो ना, तो ये यहाँ नाई रहती, तोहरे घरे रहती, जानियो, तू सही रहते हो जो, तो ऐसा नाई हुआ। अब लियो, बिना मतलब के बात बतियावत हो, मने कुल गलती हमरे बाटे, हमही चूतिया हई। नाई मने हमही चूतिया हई, नहीं, आज तू सही रहते हो ना, तो 6 महीना हम अपने बिटिया के बैठाए के नाई खियाई। थूक दा, थूक दा, एकरे मुँह में थूक दा कुकुरा के, तबे समझ में आई एकरे। ओहो, मने हम कुकुर होइ गए, कुकुर होइ गई, नहीं? बची रही, नहीं मुँहा उधार लिया बा तोहार अब हम। यह कुल बलवावत बाटे, तोहरे सहूर बाय, हाँ? कुछ सहूर बाय तोहरे, यह कुल बलवावत हो अपने बिटिया से तू हम्मे? अब तुहूँ देख लियो अपने आँखी से, ऐसे ही दहिजरा पूत पगलात है, ऐसे पगलात है घरा, दारू पी के आवत है तो मारत है, ऐसे, ऐसे पगलात है। आज तू बच्चा ऐसे सही रहते हो ना, तो ऐसे उ नाई बोलत। हे बाबू, ऐसे पिए रहत है तो पगलात है, ना पिए रहत है तो पगलात रहत है, ऐसे पगलात है। अरे पियला, पियला, अब्बे पियला के तुम्हें माई हम बनाई दिया भाई, हरदम दारू पियला, दारू पियला। दारू मतलब ते काव समझे रिया? दारू के मतलब मदिरा। हाँ, हाँ, सही कहत हो। देश दुनिया यह जान जाए, फलाना वक्त मतवा ऐसे भाई, नहीं? अरे नाई जानत है तो वैसे जान लिए कि पियला है कि कहू बाप एक पीत है कि तोहरे बाप एक पीत है कि तोहार पीत है। देखो दामाद जी, जबनिया संभार के बोलाओ, नाई लठिया उठा के बोही मुँह पियली देत तोहरे, इहो जान लियो। बाबू, एका मार के लतखरवा के यहाँ से भगाओ, हम एका देखे नाई चाहित, हमार खून एकदम गरम होइ गया, खून खौले लाग है। एक काम करा, जल्दी गरमान है, लाके एक बाल्टी पानी छोड़ दे, इनका खूनमा ठंडाई जाए। गरमान ही बहुत ही है, ठंडाई जाए। गरमान तू हया, हाँ, गरमान तू हया। मतलब एकर मतलब ये नाई गरमान ही नाई। तू गरमाए का आए है ना, एन्हे लियाए जाए बिदा ना, नाई जइहैं, जाओ। हे देखा, उल्टा सीधा हमरे बाबू बोलौ ना, नहीं अब्बे यहीं पकड़ के लतियाए डारब तुहें, जान लियो। का करबे रे, का करबे? जानत है बाबू, औते कहत है फूल के गुब्बारा भई हो। एकर मुँह फुकौना कमाई खाई थे। देखत है, दू ठो पार्ले बिस्कुट लेके आए बाय। दहिजरक पूत के, भिखमंगवा के, एकरे शर्म नहीं लाग रहा। तोने दू ठो पार्ले बिस्कुट लेके आए है, 2-2 रुपया वाला। हे सुनो, सुनो, पार्ले बिस्कुट के तू काव समझे हो? पार्ले बिस्कुट अच्छे अच्छे अपने ननियौरे, फुफौरे, नानी, मामा, काका, दादा के यहाँ जहाँ जात है, तहाँ ले ले जात हैं। तू पार्ले बिस्कुट के काव जनबू? तोहरे खान जे बेवड़ा होई ना, उहे लेके जात होई। ठीक है, कौनो बात नाई है, तो हमार पार्ले बिस्कुट दे दियो। पानी वानी दिहे बच्ची? पानी ना, अब्बे एन्हा अदहन लाइके दे दे मुँह फकौनो के। अच्छा, नाई देबे तो लई जा, अंदर लई जा। हाँ, पानी नाई दिहे? मने हम जौन चाहत रहेन कि पुराना केस है, ठंडा गया, लेकिन तोहरे लोग ओका भुलाए गए होबो, लेकिन तोहरे लोग ओका और उभारे चाहत हो। लेकिन अबहीं तक तू तोहरे लोग हरियर करे हो का अभी तक? तू साफ साफ आज बताओ, साफ साफ बताओ, विदाई होई कि हम आपन दूसर रास्ता देखी? विदाई उदाई कुछ नाई होई, हम जाबे नाई करब तो का जबरदस्ती भेजिहैं हमें? नाई होई विदाई, जाओ। नाई करबा विदाई? हम जाबे नाई करब रे मुँह फुकौना तोरे संगरी, तोरे संगरी हम जाबे नाई करबे। वो जबरदस्ती विदाई हमार कराई दिहैं, हम जाबे नाई करब। तब तू विदाई नाई करेबो तो दूसर दमाद हेरबो? हाँ, हाँ, हम दूसर दमाद हेर लेबे। हमरे बिटिया केतना तू रगड़ करे बाट्यो, तो हम विदाई कराई देबे? अरे यार, तू आदमी हो, आदमी नाई सोचा करो, तोहरे एतना बुद्धि नाई बाटे। हाँ, हाँ, विदाई करवावे गरमाई के। चल तैयार हो, तैयार हो, चल, चल तैयार हो जल्दी। मूड ना हमार ढेर खराब कर, चल जल्दी तैयार हो। हाँ, तैयार होई रे, तो दिमाग खराब होत बा, हम कहूँ नाई जाबो अब। तुरंत चल। हे सुनो, हे सुनो, मने यहाँ के मालिक हम होई कि तू हो? अरे तो हमहू कुछ होई, मांग में सिंदूर लगाए बाटी कि नाई बाटी? कहाँ बा मांग में सिंदूर, दिखाओ। अरे तो अब नाई बा, सिंदूर पोंछ लिहे बाटे, लेकिन चलबे कि नाई चलबे? चल जल्दी तैयार हो, जल्दी तैयार हो। तोर कुछ नाई है यहाँ हमरे लगे, ठीक बा? और जौन बचा कुचा बाय ना, ओका लाके हमरे नैहरे पहुँचाए दे, हम नाई जाब तो नाई जाब तोरे घरे। नाई विदाई करबो? नाई करबे। पक्का सोच समझ लियो। एकर मतलब तू अपने गांव में अपने बिटिया के रिश्ता करबो? काव कहे, भाग जा ना अब्बे तो जबनिया संभार के बोल ना अब्बे, तब सही हो जाबे तैं। ज्यादा ना बोलो, ना लाठी ना उठे ना अब्बे, मार के ही तोड़ देबे तुहें। भाग सारे पियला नहीं के यहाँ से, भाग यहाँ से। बहुत गरमात हो तू, बहुत गरमात हो। काव गरमात है, भाग कुत्ता यहाँ से, भाग, भाग। नाई चलबे? कुकुरिया से आई यहाँ विदाई करावे। गुब्बारा राम जाना थी तोहरे अस मेहरारू नाई मिली। आज का याद जाई थे बियाह करबे और डीपी पे फोटो लगाइब अपने और अपन मेहरारू के। अच्छा तो जा, भाग यहाँ से, भाग, भाग कुकुरा कहूँ का, भाग। तो आज के बाद रिश्ता खत्म? हाँ, हाँ, रिश्ता खत्म, भाग यहाँ से कुकुरा, भाग, भाग। तब रिश्ता खत्म तो हमार बिस्कुटो दे दे, हम जाई भागी। हाँ, जो ते भाग यहाँ से भाग, हम दूसर बियाह कर लेब अपनी बिटिया के। पानी वानी पिए रहा कि नाई पिए रहा? कुछ नाई दिहे रहन मुँह फुकौना के। आज के बाद फोन वोन करी, ओकर नंबर ब्लैक लिस्ट में डाल दे, ओसे बात ना करी। अरे बाऊ, ओकर नंबर हम 6 महीना से ब्लैक लिस्ट में डारे बाटी, ओसे हम बतिये नाई करी थे। ठीक करे बिट्टी, तै ओकर नंबर ब्लैक लिस्ट में डाल दे भाई, हम जिंदा ही, तोर बियाह दूसर घरे, हम दूसर लड़का से संगरी करबे और दूसर बढ़िया दमाद हेर के लेके आई। चल उठाओ पानी वानी ले चल घर में अंदर, अंदर हम देख लेब सरऊ के। हाँ तो भैया, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बताओ और हमरे बस्ती कार्टून चैनल 706 के जरूर सब्सक्राइब करो। बहुत बहुत धन्यवाद। ऐसे मजेदार कॉमेडी देखे कत्ती हम बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब करो, लाइक करो, प्यार दुलार आशीर्वाद बनाए के रखो। बहुत बहुत धन्यवाद। मस्त रहो, खुश रहो और बस्ती कार्टून 706 देखते रहो।